आज हमार बहुत तेज पेट पिराता है। का हो दुलहिन? का मम्मी? का होता? आज हमार बहुत तेज पेट पिराता। पेट पिराता? अब हमार कब्बे के मन कहत जानू दुलहिन मटर पनीर खाए बिना, हम का बनाउत खवातई। मम्मी, आज हम ना बनाई सकबै, चला आनी दिना। बनाई ना सकबू? हाँ मम्मी, मैं बहुत तेज पेट पिराता ना, नहीं तो बनाई देइत। इतना तेज पेट पिराता है? हाँ, ऐसे रोज बनवत नहीं रहे, आज हम ना बनाई सकब। मैं खाए कितना हमार इच्छा अंदर से कहत कि मटर पनीर बनतई खवातई, तहन तू कहत हमार पेटे पिराता है। त चला ठीक बा, हम जाबे नैहरे तब। मम्मी, नैहरे मत जा, हम बनाई देब ना, बाद में बनाई देब। आज हमार पेट पिरात है, नाहीं बनावत है। नाहीं, हम जाब नैहरे जानू। नाहीं मम्मी, हरदइये बनाइत ना, अरे नाहीं बनत, मत जा, हम कैसे रहबै? अब जैसे मन हो तैसे रहे, हम नाहीं जाने थे। अपन जैसे मन तैसे रहे, हम जाते नैहरे। जा, नैहरे में केहू के इज्जत नाहीं होती शादी के बाद। शादी बाद इज्जत नाहीं नैहरे में होता है? हाँ। ले दुलहिन, त तू जानत हऊ, हम त जनतई नाहीं रहे। हाँ, त मम्मी मत जा ना, हम कैसे रहबै? ए दुलहिन, दुइ ठे भौजाई हईन, अस न दाना पानी खाना देही। अब मम्मी मत जा, कहत है मत जा, हम कैसे रहबै? अब तू जैसे मन हो तैसे रह, हम नैहरे जाबै करब। हम डेराबै मम्मी। डेराई, डेरा चाहे का चुराई ले का तोहे धराई? अरे मम्मी, तू मत जा, कैसे रह? रहे, चाहे चुड़ैल धरे, चाहे जौन तर धरे, हम जाते ही, हम जाबे करब नैहरे, जाब हम, कम से कम भौजाई हैं, त हम बढ़िया से मटर पनीर बनवाए के हम खाब पियब जौन मन कहे। त मम्मी, हम बनावत रहे ना, याद नाई बनवत, हमार तबीयत नाई सही बा, बात मान ले। का बात मान ले? बात मान ले, खाए केतना दिल का, त हम नैहरे जाब। जाब न, हम 50,000 रुपया ले जाब, जवन मन कहे तवन बनवाए बने अपने भौजाइन से खाब। मत जा मम्मी। तो है ऐसे चुड़ैल पकड़े, जब पकड़े जवन तवन होए। अरे मम्मी मत जा मम्मी, हम कैसे रहबे मम्मी? नहीं हट, हम जात है, ते न जब खियबे मटर पनीर त का करब, हम जाब है नहीं। मम्मी, हम कैसे रहब? तू जैसे मन तैसे रह, हमसे नहीं मतलब बा, हम जात है। मत जा मम्मी, मानी ना चली गइन, कैसे रहबे हम? माई नहीं ते, वही माई के कहत रहे कि पनीर बनाई तो पनीर बनाई दी, पनीर नाही बनाई, नाही बनाई, हम जाते नैहरे, अपन नगद नगद बनवाई बनवाई खाबे भौजाइन से, अपन रहे खूब। तोहरा बिना लागे नाही मनवा हो। ए दीदी, का गाना साना बंद कर, गाओ। का भवा? ओ देखा, ओ देखा, पैसा वाली ननद आवत हईन। पैसा वाली ननद आवत हईन? हाँ। आवै दे तू, ओनहक त इंतजार में हई कि भला आवै थे। अब पैसा वैसा लहे हमने अब के। पैसा वैसा लहे हमार सबे के, आवै दे। आवत हईन, देखत हऊ? आवै दे, आवै जवन पे आवै दे, कुछ पैसा जुटा, त हम जाई पानी लेके आई? आवै दे पहिले। अरे हम कब से पानी में व्यवस्था करत रही। जा, जा, अच्छा लेके आओ जा, पानी। खुश हो जाए ना। हाँ, हाँ, जा। आ गयो दीदी, पा लागी। बैठे, बैठे, बैठे। छोटकी भौजी के घर गए? अरे अंदरवा हईन। और भौजी? ठीक बा है। ठीक बा? हाँ। चलो बढ़िया बा है। हम आज आवा जानू नैहरे के मन करत रहा कऊ दिना का। कैसे चलू है? चले आज हम कहा चली देखी नैहरे अपने भैया खोरी, अपने भौजी खोरी। घूम टहर आई, अच्छा अच्छा खाई आई, पी आई अपन। जानू, चली पतोहिया बा न तोहर? हाँ, पतोहिया बा, पतोहिया के तबियत कम सही चलत है, जानू। चलो, ठीक भौजाई बा। बड़ी, ओकर रोज पेट पिरात है। रोज पेट पिरात है? रोज कहे पेट पिरात है, रोज पेट पिरात पतोहिया के। तब छोटकी माँ भौजी नहीं देखाता? बाहिन अंदरवा छोटका। है, आई तो गई। हला दीदी, पैर छुअत है। बड़ी मजा, पानी वानी कुल लइका आई गऊ? हाँ, हला। पानी पी ले दीदी। हम देखा तू आवत रहो रास्ते में, हम कहा जाई दीदी के पानी ले आई। ला पी ले। पी ले। नाही, मीठा ना खावे, मीठा। हला मीठा ना खाई तब धर ओहर। ले भौजी। चला, पियास नहीं लगी है का? जा तू सभी। ठीक है हमने। ठीक है। चला ठीक रहा, चाहे बढ़िया बा, और हाल चाल लड़किया बच्चा सब मजे में है? हाँ, ठीक है हैं। ठीक बा है। जानू भौजाई, रोज ऐसे बीमार तंग रही, कहा अपने पतोहिया के कि दुलहिन हमके पनीर खाए के मन करता, बनाई दे जानू। अब बनाई नाही। नहीं बनाई? नाही बनन, वह रिस लगी, वही हम 50,000 रुपया लिहा और लेके चल दिया। हमका चलत हई अपने नैहरे, हम बढ़िया बढ़िया खा पिया रहा। चल अच्छा ठीक बा। और साड़ी ले आई झोरवा में। चलो ठीक। और जानो छोटका? हमने के ले आऊ। चौमिनिया बनाए रहू रे। हाँ, बनाए है तो। तो चाउमीन बने, जा ले आओ दीदी के, तब से खाई ले, और तब पनीर बने। अच्छा, ले आओ। हाँ, जा चम्मच से पनीर लेके आओ, बहुत सारी। अथवा ओ चाउमीनिया। हाँ, हाँ, लेके आओ। लेके आओ फट से दे। और साड़ी ले है, एक तोहके ले, एक उन्हें ले है। और अपना पहिरे में ना ले, हम रहा ही आई है। अच्छा, चला ठीक बा, रहा ना। लेके आओ चाउमीनिया हो। चला भा खाब ना। अरे नाही, बनाब, तब से जुड़ाई है, तब से खाई लेना ओके। तो पनीर अब बनउबे ना, मंगाओ फट से, फट से बनउबे। जवन जवन तू कहबू, ओके ओके हमसे बनाइ के देब ना, तोहे खाए बिदा, हाजिर करे रहबे खाए बिदा। चला ठीक बा है। लेके आवा छोटका। कहत रहे ना। हला दीदी, खाई ले। ले, खाई ले। कहत रहे ना कि एके झोरवा छोड़ा जिन जाओ। चला ठीक बा है। का ले आओ दीदी अम्मन? तोहई साड़ी एक ले, केने साड़ी ले, अपना पहिरे ना दू दिन जोड़ा ले। अच्छा, रहबू का? हम रहा ही आई है। बढ़िया सा था, ब्लाउज उलाउज जा सियाए हैं दीदी हो। हाँ, तब तो सड़िया बड़ा बढ़िया होए। सी देखा था। हाँ, तो बढ़िया तो है, ये बा है। तो हमरा को सिवाई सिवाई ले हऊ ना? हाँ। चला, तो फिर हमरा से सिलाई बच जाए। नपवा रहा, महदा आएंगे रहा, तू ही रहा ना। हाँ। तार सबको सदिया के तो नपवा रहा, उसे सिवा ले। चला, ठीक बा, बढ़िया आवत है दीदी? बढ़िया आवत है, तो मरचा उरचा ज्यादा काट दे, बहुत तीत बा चाउमीन। कोहो? हम तीत खाई थे ना। नहीं, हमार पेट नहीं सही चलते, हमारो ना पेट नहीं सही चलते, हम कम चाउमीन खावे, हला ले जा। चला, ठीक है, हला। चला। दीदी हो? का हो? हे, ई लकटिया जवन बा, बड़ा बढ़िया लखात है। दीदी, हमके दे दे हो। रह जा तू, हमके दे दे तू। नाहीं दीदी, तो एक दिन पहिनी हो ना, हमके दे दे। भौजाई, तोहके लाकिट हम देहे है ने। हाँ, देहे था, लेकिन ई बहुत कमजोर तब रहा है। तोहे देहे है, तू अपन पहिरे, ई छोटकी भौजाई दे दे। चला ठीक बा, है। चल भौजी, निकल। हमके दे दे ना दीदी। निकल। दह निकाल दे। हाँ। ऐसा जब देहे जाबू ना दीदी, तू एकदम हाथे पर रहबू। हाँ, तो चला, दा, हम बंद कर दिए। हाउ ना, हाँ, देखा था, देख ला कि छोटका के बड़ा ठोस बा है, हमार बड़ा हल्का बा है। नहीं, हल्का ना, ठीक है बा है, दे दो, ठीक है बा, अब उनका छोट बा ना, उमा भौजी। चला, चला, इधर छोटका पहिरा, दौड़, दौड़ काम करे। चला, ठीक बा। चला, जाओ, जौन बाहर पनीर ओनीर ले आओ, मंगाई उंगा के, और फट से बनवा तुरंत। दीदी से पैसा मांगला। दीदी, पैसा उसा दे। पहले लाइके हमार झोरा कायदे से धई ले, बताई, तब से। चला ठीक बा, लइया थई धई दे। काऊ बेला एहने खियाई नाही, तब से दीदी से पैसा मांगी। दीदी, चला दिखाई झोला में का बा। चला लइ जाई दीदी, धई दे, तू यहीं लेटा, आराम करा ना। हम आराम करत है, जा। हाँ, तू चला हो छोटका। चला। चला, लेटा, तू ही आराम करा। चला। चला, आओ जल्दी से। लेके आइए, देखी हमन का बा है। ए दीदी, ए दीदी। का? दीदी, हरकी ना मत देखा। अरे, तो यहाँ के देखा था, जना देखा था दीदी, यहाँ हम हैं, तू देखा था कहीं ना कि हम रह तबे खोलू। तो जाइए, तू जना देखा था। देखा था, ये। ये छोटका, बड़ा बढ़िया, बढ़िया, बढ़िया साड़ी लिए। हाँ, ई बढ़िया की पाँच, ई हम लेबे, जन अच्छा लगता है, बल्कि। अब ई तू लेबू? हाँ। अब हमके ना ले देबू? हमके ले दीदी, हमके लाल अच्छा लगत ना। अच्छा, चला, अच्छा, ले ले। हरियर की ले ले। हम हरियर की ले, हरियर की तो के जाने ओर करे नाप बा, ओर कर हवाई। हाँ, तो चला। एक खेऊ वाला ले लू। हाँ, एक हे अब है, एक ना, तो हो गया ई हम ले लेब। चला, ठीक बा है। चला। कुछ खाए वाला ना लिया इनका हो? नाही, खाए वाला ना लिया, पैसा लिया इनने। चला, पैसा मांगा जाए। हाँ, पैसा चला मांगा जावा, जावा करी। चला, रख दे। हाँ, चला। चला, हमने के लही बा है। हाँ, चला, रख दे, चली। छोटका हो? का दीदी? कहत रहे ने, पनीर बनवे बिदा कहत रहे दीदी। हाँ। तो एक दिना तू बनवे, एक दिना हम बनवे आइटम। उनके रोज ऐसन बनवा ना, उनके खात खात जवन बा है, खूब उवाई देत जाए। हाँ दीदी, लेकिन पैसा के मांगे? जा तू मांगा। जा तू मांगे। दीदी, एक दिन तू मांगे, एक दिन हम मांगे। हाँ, तो एक दिन तू मांगे, एक दिन हम मांगबे, दुनू जने पारी पारा मांगे, और दुनू जने पारी पारा बने बने खियावत जाए उनके नगद नगद। तो आज पैसा हम मांग लिए? आज जा तू मांग ले पैसा। चल, अच्छा, मांग। काल हम मांग लेब ना। हाँ, तो काल मांग लू ना। हाँ, काल हम मांगब, तू आज जा तू मांगे। चली मांगी, चली। हाँ, जा। 5000 मांगू। हाँ, ठीक बा। दीदी, ए दीदी, सोई गऊ का? का भौजी? सोई गऊ का? बड़ा नींद आवे। का भौजाई, तो सभी चली गऊ, हम सोए जानू। कहत रहे दीदी ना। हाँ। का बात बा है? कहत रहो पनीर खाए बिना, तो पैसा ऐसा दे दीदी, हाँ। तब मंगाई। पैसा दे तब पनीर खिया जाबू, एक दाई अपना पैसा तब से खियाई दे। दे तो दीदी, पैसा कहाँ बा हमरे सब लगे? चलो अच्छा ठीक बा, है मोबाइल से सुना लेके आई है, उसे गोबर दे दे, 5000 दे दे ना। 5000 पनीर बिना? हाँ दीदी, दे दे। 5000 नहीं, कमाई लागत है 5000, 5000 पनीर आवत है। दे दे दीदी, 5000 नाहीं बा का, इतना पैसा ले हम दे तू नहीं। पनीरी के ना देब, और कुछ लेक होय तो दई दे, कुछ मिले जुले के लाई दे। खर्चा हो जाए, हमके कुछ बच जाए तो। चला अच्छा, मार देते मोबाइल से। चला अच्छा, मार दे ना, जाती पनीर मंगा के बनाई दे। जा। दे दो 5000, एको कम मत करो। लगाई दिहा खाता में। ठीक जा, ओके निकाल ले। चला दीदी, बढ़िया जाए। वाह भौजी, हरे ना देखा, पनीरी बिना पैसा मांगन है, जय दिना है खूब खियाए पियाए दे भौजैयन के अपने। खियाए दे, पनीर उनीर लगाए दिहा उनके खाता में, जाई अपन 5000 निकाल लें, जमा लेबे वहीं भौजाई हैं, जानत हव मिलाए जुलाए के लेबे करत हैं भौजाई, जाई अपन साड़ी धोती लेबे वहीं, जवन लेबे वहीं, पनीर उनीर हमके खियावे बल भर त, हम ही में खुशी है, हमारे पैसा है ये बा। एक दिन बाद। का दीदी? का भौजी? पनीर उनीर बना के खिया दिया, मस्त रहा ना पनीर? हाँ, बड़ा बढ़िया रहा भौजाई, बहुत फिट रहा। इहे बिना तो आया रहे हमका, हमार भौजी हरे हैं, बनवत बहुत अच्छा अच्छा, हफ्ता में तीन दाई पनीर बनवत हिन। अब की मशरूम बनाऊ। हाँ, ठीक बा, बनाऊ, पैसा दे। मशरूम बनाऊ। अब मशरूम, पूड़ी, कचौड़ी, सालन, बरा, हमके जाई दिना रही, किसिम किसिम भौजाई खियाऊ। हाँ दीदी, पैसा देबू तो बनाई देबै। पैसा देबै? हाँ, पैसा देत रहबू, हम सब बनावत रहबै। चलो, अच्छा भौजाई, अब देखा था, पतोह बने ना खियाए से, अपने पैसा, पतोह पैसा देत रहू ना। चलो, ठीक बा, हम पैसा देबै। खियावत है, और दीदी कहत रहे ना, एक काम बा है। कौन काम बा? कहत रहे दीदी ने, हम शॉपिंग करवे दे तो पैसा 20,000। 20,000 ले जाऊ शॉपिंग कराई? हाँ दीदी, शॉपिंग करे जाई। बड़ा पैसा लेत हइन हो, हमार भौजाइये मांगत हइन हमसे। चला ठीक बा है। 20,000 दे दम, बोलिए। हाँ, दुलारे फुलारे के भौजाई छोटकी हवाई हमार, लाई जाए 20,000, जा अपन खूब मार्केट उर्केट कइलू बढ़िया से जानू। जवन कहबू तवन तोहई सबके हम खियाउब, पियाउब, देब, पहिराउब जानू। ठीक बा तब। ठीक बा है। मोबाइल से भेज देबू ना? हम भेज देब मोबाइल से ना, जा तू हम लगाई देब खाता में ना। हाँ, ठीक बा, अब जानत हऊ खाता में लगाए के मोबाइल से मारी थे। अब अकेला आए रे, टोके फोके लइके, अब झोरा में लइके, अब चोर छीन ले, चोर चाहे तब। हाँ, चोरी हो जाए। तब मोबाइल से मार देब खाता में ना, जा निकालू 20,000। हम जाते शॉपिंग करे मार्केट। हाँ, जा हम निकाल लगाई देते हैं। फोन करबै तुरंते। ठीक, ठीक बा है। दीदी। का छोटका? हम तो गए ना, पैसा जटा है 20,000। 20,000? हाँ, हम कहा दीदी, आज आप शॉपिंग करे। तब तो तोहार 25,000 हो गया बा। हाँ। ना? अब जब 5000 मांगे रहे, पनीरियो बनवा है ना। हाँ, तो पनीर तो भाई 25,000 ना हो गया बा। अब खर्चा हो गया, सब खाए है ना। अब उनकरे लगे कितना बचा भाई? 25,000 ना? हाँ। 50,000 लेके आई रही। चला ठीक बा है, तब चला अब हमार नंबर I गयो, अब है बनवे खियावे बदे। हाँ। लेकिन पनीरिया बनाए रहो, बड़ा बढ़िया रहा, हमहू देहे रहो ना छोटका। हाँ, बढ़िया रहा ना। बढ़िया रहा। हाँ, का का डाले रहो मन, बहुत स्वाद रहा। अब ये डलवा जन मसाला मन। अच्छा, बताई दू, हमहू डाल देबे, हमहू एक दिना बनाई के दीदी खियाई देबे। चला बताई देबे, तो पनीर नहीं बनाए हमका दीदी? बनाए है, बिसर गई है। अच्छा, चला बताई देब ना, बनवे लगू तो अब जैसे तू आए रहे तो अब तू बनवे लगू तो हम नहीं बनाई दे रहे। अच्छा, चल तू बोला, बिसर गई है। तू बोला, बनवे लगू, हमके बोलाई दू ना। चला ठीक बा है। जा तू जटा पैसा वैसा। चला अब हम जात है जटब ना हम। तो हम जात ही ना। जा, ठीक बा, जा। बतावल, छोटकी हमसे चोरी चोरी इतना चलाकी मार देहस कि एक दइया पनीरे के खातिर 5000 कहा जा मांग लिहू। अब हमके पता ही नहीं, फिर गइन 20,000 मांग लिहिन है। बताओ, 25,000, 25,000 उनके लगे बचा। अब कौनो जुगाड़ लगाओ, अब मांगब अब हमहू। चलत हई दीदी के लगे ने, अब जुगाड़ न लगाओ, धीरे धीरे छोटकी जवन भाई पैसा कुल दीदी के मुड़ जे, अब हम तो रह जाबई तेल लइके। अब जात हई हमहू। अरे मोरे दीदी, अरे मोरे दीदी, हमार भतीज बहुत कस के बीमार बा, बचे के हालत नाई बा दीदी, हमके पैसा दे दे दीदी। का भा? हमार भतीज बहुत कस के बीमार बा है, हमके पैसा दे दे, हम जाबे ओकर पेटवे बहुत ही कस के पिरात है। भतीज बीमार बा? हाँ, बहुत ही पैसा लागत है। कौने डॉक्टरी लग जाई भैया? बड़वा डॉक्टरी? हाँ, बड़वा डॉक्टरी में बीएचयू में लइके नहीं। अरे राम। बहुत ही कस के दे, हमके दीदी दे दे पैसा, हमके बहुत जरूरी बा दीदी, मोर दीदी दे दे पैसा। केतना चाहे? हमके चाहे जौन बा 30,000। 30,000? हाँ दीदी, हमके दई दे मोर दीदी, हम तोरे गोड़वे गिरत है दीदी, हम तोरे गोड़वे गिरत है दीदी, हमके दई दे दीदी। अच्छा, चला ठीक बा है जानू, चला अच्छा भौजाई दे देत है 30,000, चला हम मोबाइली से मार देत है जानू, लगाई देत है। हाँ दीदी, लगाई थे, जाए खाता से परे निकाल लू ना। दीदी, हम जा जुगई जाब, भाई जाब नैहरे अपने। ठीक बा, रोवा रमा जिन। हमके दइ दे दीदी, मोर दीदी दइ दे, दइ दे दीदी, हम तोहार एहसान कबो न भूलबै दीदी, हमके दइ दे जवन बा है, हमार भतीज बच जाए दीदी, बहुते ही पैसा लागत है। खाता में लगाए दे है भौजाई, जाए के पैसा 30,000 निकाल लू। चला। अब आपन भतीज बचावा। ये राम रे। ठीक बा दीदी, हम जात हई ना, तुरंत पैसा निकाल के हम तुरंत दइ आबे अपने भतीजे के, डॉक्टरी में हम जाबे तुरंत दीदी। चल, अच्छा, ठीक बा, जा। जाई? जा। जाई, तू आपन देखभाल करत रहू दीदी, हम जात हई ना। ठीक बा, ठीक बा, हम जात हई। ये राम रे, बतावा भौजाई के हमरे भतीज बा है, डॉक्टरी में बतावा भर्ती बा। हाँ, जान बचावे के मारे 30,000 रुपया मांगेन, गोड़े बलैया कब के गिरत हन भौजाई, हन मोह लग गए। हाँ, हमरे बात तबन मांगत हन, माँ भौजी हरे, दई दिहा लइके गइन डॉक्टरी जाई, अपन भतीज बचावे रे राम रे। चला ठीक बा भैया, जाई देखी अंदरवा छोटकी का करत है भौजैया। का दुलहिन? का दीदी? बहुत जोर भूख लगा बा जानू, कुछ खाए पिए के मन करता, कुछ बनौतो नौतो। हाँ दीदी, काहे ना बनाई देबै? पैसा दा, जौन तोहार मन खाए के होई बनाई दी। पैसा दे तब बना खियाऊ। हाँ, तो जौन खाए के मन होए, पैसा दा। अरे, उनका बनाई दी। भतीज बीमार रहेन, उनके हम बतावा 30,000 दइ दिहा, तोहई पनीरे के 5,000 दइ दिहा, तोहई शॉपिंग करे के 20,000 दइ दिहा। बतावा, 50,000 रुपया हमार कुल चुक गया, रोज मांग मांग, ई दीदी दे, ऊ दीदी दे, कुल बनाई खियाई। त का रोज हम पैसवा देई तबई बने? हमार 50,000 चुक गवा। हाँ, त पैसा खतम त रिश्ता खतम, और रिश्ता खतम त खाना खतम। बतावला, अब पैसा खतम त रिश्ता खतम, रिश्ता खतम त खाना खतम। बतावा भौजाई, तू सभी अब पैसा चुक गया त कैसन बोलत है ए भौजी ताई? हाँ, त हमरे कहाँ पैसा पे तोहरे लिए बनाई खियाई? अब बताओ, पैसा तो तब बने नैहर मंगाई के। का भौजी, तार भतीज कैसे हयन? ठीक है दीदी, ऑपरेशन होइ गयो, ठीक है। ठीक बा हन? हाँ, ठीक है। चला, अच्छा, ठीक रहे। अच्छा, और बढ़िया बा ना? हाँ, बढ़िया बा, ठीक बा है। कहत रहे कि हमरे भूख लगा बा है। तब का करे भूख लगा बा त? कुछ खाना पीना कुछ बनौतो उनौतो नहीं तो त जवाब दे दिहिन। तो आई बनाई दे दे, खाई ले। कहत है दीदी पैसा नहीं, बनाई देई। पैसा ना है न भौजाई, चुक गवा जानो कुल। अब का हम अपने लगे से चलिए तो सही पर पैसा चुक गवा तो द पैसा जवन बा बनाई दे खाना। पैसा दे तब तू सभी खाना बनौबे। और का ना, पैसा से कुल खेला ही बस, सगरो पैसा खेल बा है। अब बता दीदी, पैसा बिना पैसा का मिलत है? हमरे सब कहाँ पैसा धरा बा है? अब हमने पैसा कहाँ चली इनके मंगा खियाई बढ़िया बढ़िया आइटम। बना पैसा चुक गया, बतावा, हम घरे से चली आवा अपने ससुर नहीं है वहाँ। हाँ, तो पैसा जाना तो पैसा रहा है, तो सगरो सब पूछत ही, नाहीं पैसा बा तो केहू न पूछे। जइ दिना पैसा रहा, तइ दिना तइ आइटम बने के देत गए, तइ आइटम खाऊ है। मन भरक नहीं, तहाँ पता हो, तो उहो नहीं बने के देत रही। हमने भला वो बने के खियाई दिहा। वो ऊपर से बोलत है। का रे छोटकी? तब का करी, तब ऐसे ही हम रही, तब जाई अपने घरे। जा चाहे रहा। जा चाहे रहा, तहाँ जब मर्जी कहे ओके करब, नहीं पैसा जा लियावा, जब हम फिर बनाई देई हमसे खा। जा पैसा नहीं है, फिर ससुर से फिर लेके आओ अपने। बतावा ले, यहने दावा देखा, हमरे भौजिन के कैसन बतियावत हैं। एक्कौ दिना आपन लगाए के सभी खियाइन दुनो जनी नाही। बकवास मत कर, ना अब हम यहाँ से ढकेलब तो भगबे करबू। बकवास मत करा, पैसा खतम, रिश्ता खतम। जा यहाँ से। जा यहाँ से। यानी बात सुना, तब हम जाई भैया। जा तो भैया, ढकेल से निकाली जा पहले। यहाँ से। नहीं, मैं ढकेला जिन, हम जात है। हाँ, जा यहाँ से, निकल, हटा यहाँ से। आई है यहाँ बैठ के बकवास। जा, हटा, जा, हटा यहाँ से, जा, निकल यहाँ से। यहाँ रह जो आएगा। अपन झोला झंडी लेके चली जा। आई है यहाँ, जहाँ, जहाँ देखो। पैसा, जितना पैसा रहा, तैसे हमसे तैयार कर बने, बने खियाए। हाँ। अब पैसा खत्म, तेरे से अपने पैसा लगे, पैसा लगे खर्चा करे। इनका पता हो तो वो बने ना खियाए। हाँ, पता हुआ ना, आई है यहाँ रोवत है। हाँ। यही बनो, हो बनो, जे दिना रहबई। आइए घरे अपने। बतावा, हमार बछिया ए गइये नाही देखात हइन, का भवा? गोरुए हमार नाई पता चलत हन कोहो, बाहर घर दुआर कुल ऐसे ही बिलबिलात, ऐसे ही परा बा। ना हमार पतोह दुआर बटोरे, वैसे ही गन्हात। अरे राम रे, गोरू बछरू पता नाही का भएन, हमार गोरुए नाई देखात हइन।